तू देबे रुपया, देत हो तो बताओ, भरा ली। रुपया दे दी, लेकिन का बताई, करबे न करबू। का कमवा बा? अपने बहिनी से हमार बियाह करा दे। चला जा ना। अब लैला चढ़ा, ठीक है ना? लैली चढ़ी अबे, अबे ऊ देखावत या हमका, लैला चढ़ा हम। तो कहते बाबू मारा ना करा। अरे मारा, सारा पैसा गंवा जाए साइकिली में। अब इतना बड़ा हो गया तो वो तुम्हारा था। अब भाई पासा भाई। तू भौजी लकड़ी तोड़त या, गैस सिलेंडर खरीदवा आइला भैया से। तू कुफार बोले आई गया, तोका और कोनो काम ना बा? तोका हमइन मिलित पकावे भी ना। अरे का, सही बात बता तो खराब लगबे करे तोका। हाँ, बोली ना बोला करा, ठीक बा? जले में नमक ना छिड़के आवा करा। इतना लायक होते तो हम गैस भरा ले होई, ठीक बा? तोका काहे के जरूरत ना पड़त। हम तोका दिमाग बतावत ही, बारिश के मौसम में वैसे भीज मेहरान लकड़ी आए, अब वहाँ चूल्हा में फू फू करबू। रुपये तू देबे? तू देबे रुपये, देत हो तो बताओ, भरा ली। रुपये दे दी, लेकिन का बताई, करबे न करबू। का कमवा बा? अपने बहिनी से हमार बियाह करा दे। चला जा, देखत बाटे अंदर। कहीं पीटे लागब तो कहिए जान ले। ए बेटवा। हाँ काका। बड़ी दिक्कत है यार, कैसे कीन जाए? के था के? अरे, कहा कि मतलब जो ना अपने कमाई में हम बहुत कमाने, कुछ कौनो सामान बने ना पाए। ज्यादा कमाते ना रहत, कहाँ से बने पाए? जौनी में आई जाइस पैदल आई जाइस है। अच्छा। कहा कि मतलब तोहका पाले में और जो ना पढ़ावे लिखावे में सब पैसा हमें भूसा हो गया। हाँ काका। और जो ना ऐसी साइकिल तक ना खरीद पाए। तो का करी, तोका अपाची खरीद दी का? अरे यार, का हाथ गोड़ तोड़ावे के है, बताओ, बताओ, का चलाउत नहीं पाइत हम। तो अब बिक्की खरीद दी? बिक्की का काटी, पुरान धुरान साइकिल खरीद देते, सेकंड है चाहे। साइकिल लेबे? हाँ, आवे जाए थोड़ा आराम हो जात हमका। अच्छा, पैदल अब ना चल पाते ना? अब नहीं चल पाए, हाफा छूटे लागत है। चला ठीक है। चलो ठीक है। और कहाँ जात रहे? बाजार जाता का? हाँ, जवनिया रहे बाजार, कुछ काम रहा नहीं तो रोज पैदल चली थे। समझ में ना आवत हमरे, हम थक जाई थे, आउते जात भरे में। चला ठीक है, काका कहती जा सब्जी उब्जी लेता हुआ। चला ठीक है, जाते हाँ, सब्जी उब्जी लेके आओ और हम काम कर लिए हैं तब। ठीक है। 1 किलो तेल ले ले, हाँ। हाँ, आधा किलो से काम न चले। ज्यादा बोला ना, चुप मार के सुना, का का गिनावत हई हम। बतावा। 1 किलो रिफाइंड। हाँ। नहीं, रिफाइंड गलत होइ गया, 1 किलो ना, 1 किलो में का होए? 5 किलो लेबे तब होए। अरे तो का पिए के है का? पिए के ना बा। तब? रसगुल्ला बनावे के बा, सीमा पाउडर लाई ले हा एक पैकेट, ठीक बा? और चीनी लाई ले हा। अरे चीनी, रसगुल्ला, सीमा पाउडर, यह चीनी खाए खाए शरीर यही बनाए बाटू, रसगुल्ला है। तू रहा जा, हमार शरीर चाहे बिगड़ जाए, चाहे बनी रहे, तोसे ऐसे ना मतलब, तोसे सामान लाओ से मतलब बा, बस ठीक बा? हाँ, तो पैसवा रहत है, जौन इतना गिना दे, तू जाए घुमा जौन दुकानी पे जौन टरीर की कुछ देर भैया दई दे यार, अगले दाँ दई देबै। तहा काम या, काहे ना कमाते या? अब हमका भुलवा ना सामान, हम भुलाई जाते, ठीक बा? छोला मसाला ले ले हा, और मैदा ले ले हा, और रसगुल्ला के साथे में तीखा चाही कुछ, छोला और समोसा बनौबे, ठीक बा? अरे भैया, तू तो हमारे यहाँ एकदम जान ले, हमका लाई डूबबू, ये हाल ही रहे, देखा जान ले। पैसा कौड़ी जेबी में 100 रुपया नहीं, सामान गिना दे है, इतना एक एक दो दो हजार के सामान। हम कह दे पैसा काहे ना रख्या, गलती तहां है, काहे काम ना करे जात्या? अरे तो गलती हमार या जौन हम लव मैरिज बियाहवो कैली। तहां गलती ना हो, करम हमार फूट रहा, जौन तोसी हम बात करे लागे है। ना करे होइत ना कतो अंते करे होइत, कम से कम आज के जिंदगी तो जीत हम। अरे बड़ी ऐश वाली बनी बाटू, जात ही लाउब कतो से का करी। लई के लौटे, नहीं तो आया जिन घरे। सारा पैसा चूक लिहू, बतावत यह। कहाँ चूक ली ना है? जो भी आई गया है, खिरिर खिरिर तो जी नहीं करू। का हो भाई? का बा? कहाँ जाता? यार, तो सी का मतलब, कहाँ जात ही, का करत ही यार? यार, घरे मेहरारू दिमाग खराब करे ही, तुसे यार मिल जात है यार। यार, मतलब, हमरे ऊपर गुस्सा उतरबे? हमका काम रहन तनी के अभी ना तोसे मिले है। अरे, तोहका काम है तो हमसे भाई मिला ना, हमरे लगे पैसा कौड़ी है ना, मेहरारू सामान इतना मंगा दे है, पैसा है ये ना, ना यार। पैसा ना चाहिए यार, तू घूमत रहत है गाँव में ना, बाजार उजार में, अभी ना तोसे कोनो काम है। कौन काम है, बतावा? असल में यार, हम अपने उन्हें काका के ना, हाँ, एक ही साइकिल खरीद के देवइया रहे। अब नई तो पैसा है ना, तो सोचत रहे कतौ सेकंड हैंड मिल जाए, तबो दे दी यार खरीद के। एक काम करा। का? यह साइकिल ये ले ले हमरे। का मजाक के है यार? मजाक ना करे है यार। यार। सही कहते हो, लेकिन पैसा है ना, और मेहरारू 2-2.5 हजार के सामान लिखाए दे यार। मतलब यार, हम साइकिल हेरते तुमसे मजाक करबे हैं? अरे यार भैया, मजाक ना करत ही, एक नंबर में चलै के साइकिल यह जान ले, यह लै ले हमरे वाली तू। ले त ले, फिर वापसी ना करब, बता देते हैं, मेहरारू तोहार बिगड़े तो। हाँ, जिन वापसी करे भाई, ए बरे हमका पैसा काम है। हाँ। अरे यार, का देखत है, एक नंबर हरहराइ चलत। कितने के देबे? का? ये साइकिल ये फिर। अब देखा यार, कम से कम मान चला भाई, 2500 तो लेब। 2500? अरे ऐसा यार, 2500 जाना हम हवाई जहाज यार तोहसे मांग लेत ही। अरे पैसा मांगत है 2500 रुपया बस। अरे जब 2500 हो तो 4000 के हम नहीं ना ले लीत यार। अरे तो भाई जा ले ले यार, तो का बीच में यार लपर लपर करत हो यार। पहले एके खासियत समझा, ए पर बैठ लेबा ना, एक पैडल मारबा कम से कम 100 मीटर जाए। हमका ना चलावे के, हमरे पास गाड़ी है, ठीक है ना? काका के पास कोनो साधन है, गाड़ी चला नहीं पउतेन। अबे कई ब्रेक बदलवाए, एकदम नया गुटका लगवाए ही। चला ठीक है, कितने के देबे, सही से बतावा। अब देखा भाई, मोल भाव ना है, 2000 रुपया से एक पैसा न कम करब, मर्जी तोहार आ भाई, नहीं चलाई दे हमका। अच्छा ही बतावा, हमहू कुछ कही? का? यार, 2000 ज्यादा है, 1150 ले ले। अरे यार, तू बकरी खरीदत है कि साइकिल, हैं? Cycle, cycle. हाँ, तो का बकरी वाले खान यार, वो इरकत है यार। अरे यार, बकरा बकरी के तो रेटो है, साइकिल लोहा के ना रेट है, दिन के दिन घटते जाए तो है। अरे, एकरे चक्कर में ना रहा, जौन बकरा बकरिया खरीदत हन, ई साइकिलिए पे लादत हन। अच्छा, का कागज वागज है, कब ले रहे हैं? साइकिल के कौन कागज होत, दिमाग है कि ना तोरे? अरे यार, मान ल्या, कहि दे चोरी के साइकिलिया तो। अरे यार, चोरी कैसे के कहि दे यार? कुछ कम कइ ले, 200 और कम कइ ले। चलो यार, दे यार, इरकत है यार, हमका सामान लावे के है यार, कुछ तो पैसा मिले। असल में 200 हमको बच जाए, अब काका के बताओ 2000 किया। हाँ, अब काका के बताओ 2000 किया, टैक्स कमीशन हुलत है। अरे पूरा गिने न होबा, दुई नोट तीन निकाल ले यार बस। पकड़ा पहले, गिने। ले। चला ठीक है। ठीक है? लइ जा। चला ठीक है। जात ही हमहू सामान लावे, पैदल ही जाब। अब रोज आउब पैदल ही यार, का करी यार, अब दो चार दिन खर्चा खुराकी घरे के चले यार। चली छोड़ दी। हाँ, दुनिया भी जामी रहत, मनई कहत उचार डावे। इन्हें सब हम अच्छा लागत। काका हो, या देखा तोका लाए दीन। कौन लौंडे खरीद ले, कहाँ से लिया? और का? कहाँ खरीदे है? अरे अब कहाँ खरीदे, कैसे खरीदे, का ओका जिन पूछा। तोका लाए दीन, देखा ठीक ही है। वाह भाई वाह, अरे तो आज हमार जान ले चांदी चमक गए। यह चीज पहले बताओ थे, तब पहले खरीद देत, लेकिन हम जानत रहे तू का जरूरत ही ना है तोका साइकिल के। अरे रही यार, बहुत जरूरी है कि अब हमार काम बन गया। अब इनका आज ले चला बाजार, बढ़िया सार सामान खरीदे का है। हाँ, जा घूम आओ, कौन दिक्कत है? वैसे दो चार जन देख ही लेई हैं। हाँ, जा एकदम पूरा बाजार। पूरा बाजार। घुमा के एकदम नचाए के ब्रेक मारे हाथ से दे। हाथ से मारा। जे देखिए एकदम जर जाइए। जर जाइए। ठीक। एक जने हमका कहा रहे हैं। हाँ। अरे काका, पैदल चलत रहा थे, जो ना साइकिल ले ले, एक आठी ले लिया। उनका जरूर दिखाया, उनके सामने जाया एकदम। उनका जरूर दिखाओ। और बढ़िया पान खा लिया। और उतरा ऐसे पिच दे मारे। ठीक, जा। मजबूत है बढ़िया कुल ना? हाँ, हाँ। ये टायरो कैसा है? जाता, जानता काका? हाँ। जा, चला जाओ, इसे ले लिया मिठाई, हाँ। लड्डू बांट दे बजरिया में। यह सही कहा था ना? हाँ। हाँ, जाने और मने देख के जा। हाँ, ठीक है, जा। पाक जा जल्दी। पाक तो है, खे का तोड़ ली हम। आज इनका हम बढ़िया दाली में गार के खाब। ये बताओ लौंडे, हियाँ आओ। का बा काका? ससुर के नाती छोड़ी में पैसा रखे रहे, का हो गया? हमका का पता का हो गया? तोहका का पता? अब तू कहाँ पैसवा रखा था, तो लगे पैसवा ना रख दिया। यार, अब ये क्या काम है? ससुर नाती। 2,500-3 हजार रुपये रखे रहे, 3000 रुपये छोड़ी में। अरे यार काका, 3000 रुपये रखे रहे तू? चूतिया घोड़ी। वो ठीक जाके पैसा दे रहे, छोड़ी में हइये ना पैसा को। तो का हम खाए लीन का होगा? ऐसा बात करता है। अरे तो उड़ गया, छोड़ गया सब नहीं। हम ना जानी। हम कहा दिन लेके जाए। तो यार, हम काका कहा थे, हम ना जानी, बात खत्म। अरे यार, गाँव लग लगी है पैसवा हमार फिर। अबे लग तो कबो ना बताया कि हम छोड़ी में रखे, 3000 हुआँ रखे। हमारा का मतलब, अब का लग जाए, कौन सामान लाई हम? हमका का पता, 10-20 रुपये कहा था, दे दी, 100-50। 10-20 रुपये से का लाऊ? तो हमका जी नहीं था, ठीक है ना? ससुर के नाती घर में तू हो तो पैसवा का गाँव के ले जाइए, हाँ? के ले जाए पैसा? बकुर दा चुप्पे। का करी बकुर दी? मतलब बकुरबू ना तू अबे? ई बताओ। बताओ तो, ये लाए तोरे पैसवा का। अच्छा, मतलब हमरे पैसे से साइकिल आई? हाँ। ये कमात है तू? कमात तो है, तू तो मूंद के रखे रहत है। जैसे तू बतावा, एक दाँत 2000 नोट बंद भई, हाँ। 1000 नोट बंद भई, हाँ। वैसे बंद होइ जाए, 500-500 नोट रखे यार, पता लाग कौने काम में आए, चुरा के रख रहा था, छोड़ी में कहता हूँ। अरे तो तोसी मंगाए कौन फायदा है जब हमारे धन गँवावे के रहन तो? अरे तो बाबू चढ़बे तो का पैसो रखते बाढ़त का, ऐसा बात करत है, इतना तेज मारा ना करा करा। मान ले जौन और काम रहे, कहाँ से करब हम? और कौन कमवा? हम तो रहे तोरे भरोसे। अरे तो मिल गई बा, और जौन कमाब तो दे देब बाद में। हाँ, बड़ा नीक है सहूर तो है। अब ले ले चढ़ा, ठीक है ना? ले ले चढ़ी अबे, अबे ऊ देखावत या हमका, ले ले चढ़ा हम। तो कहते बाबू मारा ना करा अरे करा। मारा, सारा पैसा गंवा जाए साइकिली में। अब इतना बड़ा हो गया तो वो तू मारत है। अब भाई पाछा भाई, फालतू जबान लड़ गए साले। हाँ, बियाह करेला हो गया है, तू मार तो खा, बियाह ना कराओ तो मारत है बस। एकर ले जा बुजरी चढ़ा पाए, हम ना चढ़ाबे पा। अरे तो का हमका इतना बताओ ता, ना चढ़बे तो ले जाती, वापस कह देबे और का? हाँ, ले जा, हम नहीं जाने। लेकिन पैसा ना देब तो का? हमारा पैसा चाहिए, बता देता ही। तो जा वापस के आओ ता पैसे, हम ना जा वापस करे। हम नहीं लावे जाए, तू ले जाए का? तो राज दे, पड़ी राज दे। हाँ, हो गया साले, जबरदस्ती बोलत गया तू अबे। जो चार पैसा रख के रहा, वो गंवा दे लइया।